ये हाथ मुझे दे दे ठाकुर। अरे ना गब्बर ना। ये हाथ मुझे दे दे ठाकुर। अरे गब्बरवा, ये हाथ दे दे तोरा के तो सौंसे बेचे। अरे गब्बर, बहुत बुरी खबर लाइन बानी। गाँव वाले राशन देले से इनकार कर देले बाड़े, और तो और रउआ के मारे के धमकी भी देले बाड़े। अच्छा। और गाँव वाले दो लौंडा कानी कहाँ से लिया के आयल बाड़े, जय और वीरू। हैं? कहाँ गइले रे जय और वीरू? अरे ओ सब। हाँ सरदार। अरे देखा था रे, कालीवा फिर से नामर्द वाला काम कइले बा। आ साला गोली खाए के आइल बा, हैं? ए सरवा से कौनो काम ना हो सरदार जी। तोर हिम्मत कैसे भइल रे मार खाए के, हैं? हैं? अरे तू गब्बर का नाम मिट्टी में मिला दिया साला, हैं? अरे सरदार, गलती हो गई, माफ कर दी। गलती पे गलती कइले बा, ओकरे बाद माफी मांगत है रे साला। कालिया शुरू से लेकर अब तक गलती से गलती, गलती पे गलती कइले बा। किसकी हिम्मत पड़ी रे तुम्हारे ऊपर गोली चलावे के, आए? गब्बर के आदमी पे। ठाकुर ने सरदार गोली चलवाई। ठाकुर ने, हाँ? हैं? ऊ सरवा बहुते तंग कइले बा, हैं? गब्बर का खौफ मिट गया है अंदर से। हम तुमको बता रहे हैं कालिया, तुम सब मिल के जाओ और ओका सरवा के पकड़ के लाओ, और ओका आज खैर नहीं, हैं? अरे ओ सब। हाँ सरदार। जाएगा ना? अरे तुम सब मिल के जाओ, ओको पकड़ के लाओ, और उसको हम बताते हैं गब्बर का है। गब्बर का खौफ अंदर से मिट गया है साला। ठीक है सरदार जी, अभी मैं जाता हूँ और ठकुरवा को पकड़ के लाता हूँ। कालिया के संग जाऊंगा। चलो कालिया, आओ, आओ चले, ठाकुर को पकड़ के ले आए। का रे ढिल्लुआ, ते काहे नाहीं गइले रे? उ तो रिश्तेदार बारे का ठाकुर, हैं? हमार गाँड़ फाट गया है। हमार बाल बच्चे ना रही। अरे चुप साला, चुप। गब्बर का नाम मिट्टी में मिला दिया साला। गब्बर का आदमी होके ठाकुर से डरता है? अरे आने दो, उसको बताते हैं कि गब्बर का चीज है। चल। सरदार, या ठाकुरवा के लेके चला है। कहत रहे नामर्द है ना? अरे बहुतै अच्छा काम कइले बाड़े रे कालिया। क्यों रे ठाकुर, गब्बर का खौफ अंदर से एकदम से मिट गइल बा का रे? हाँ? तुमको पता नहीं है, लोगन के अंदर गब्बर का खौफ दिल में ना, सीधा दिमाग में बसेला। हम जानत रहे बिल में आता है। अरे चुप साला कालिया, ज्यादा टिपिर टिपिर बोलबे ना, जुबान काट देंगे। हाँ, अब आदमी का खौफ हमारे अंदर इतना बस गया है, लोगों के अंदर इतना बस गया है कि लोग डरते नहीं, सीधा मूत देते हैं, मूत। अब बोल ठाकुर, तेरे साथ क्या किया जाए? छोड़ दिया जाए या मार दिया जाए? का रे ढिल्लुआ, बोल, ठाकुर के साथ का किया जाए? मार दिया जाए। अरे चुप साला। ना, मार दिया जाए। पता लगता है कि ये हाथ बहुते चलता है हमारे लोगों के ऊपर, हैं? कालिया के ऊपर गोली भी चलाया तूने, हैं? ये हाथ मुझे दे दे ठाकुर, अब ये हाथ मुझे दे दे ठाकुर। अरे ना गब्बर ना। ये हाथ मुझे दे दे ठाकुर। अरे गब्बरवा, ये हाथ दे दे तोरा के तो सौंसे बेचे। सही कहत बा रे। वही लाए हबे हाथ सरदार। अरे कालिया, ज्यादा बोलबे ना तो जुबान काट के नीचे गिरा देंगे। हाँ। अरे खाली हाथ हम जान देबे कौन हूँ मैं। अरे चुप साला। अरे ठाकुर के का पकड़ के लाइल बाड़े? बहुते जुबान टुपुर टुपुर चलत बाड़े। का रे ठाकुर, वो लौंडे कहाँ से लाया रे? अरे भगा के ले आईनी हा। कौनो लौंडिया बाड़े का रे, भगा के लैले बाड़े? हैं? तोहरा के मरवावे खातिर भगा के ले आईनी हा। मजाक अच्छा कइले बा ठाकुर, अच्छा कइले बा। मारे के बात करेला ठाकुर गब्बर के, हैं? उस साला बुरबक बाड़े। 3-3 कोस दूर के लोगन जब कौनो काम करत हैं, करे से पहले सोचत हैं बार बार कि अरे गब्बर आ जाएगा, हमार काम बना बनावा बिगाड़ दी, बिगाड़। अते मारे के बात करत बाड़े। अरे बांध दे सरवा के, काल खबर लेंगे एकरा के। चल रे, चल, चल। साला, और एक बात बता दे रहे हैं, जवने जवने लोग हमार वीडियो देख एक बार लाइक नहीं करत रे, अरे हम ओकर हाथ काट के ओकरे हाथ में रख देंगे। हाँ, गब्बर है, गब्बर।